अम्मा, पैसा दे तो, दूध मंगावे बा है। हमरे पैसा नाहीं बाटे। 1-1 लीटर दूध आवत बाटे, मोटाई आवत बाटे, देखत हऊ, गड़ारा पड़ जात बाटे। मालूम होता जना बेटवा है, 1-1 लीटर दूध पियावत है। एक पौआ दूध ले आवे, उही में पानी नाई नाई पियावे। बेटवा होतिन त वंश जागत, अब बिटिया हइन त काव करी? अरे अम्मा, ऐसे कैसे बोलत हऊ है? ऐसे कैसे बोलत है? बोलत है, सही बोलत है, और कैसे बोलत है? एकर पापा कमाई कमाई लियाई, तोहईं लेत हऊ है, हमरे लगे रहत त हम लिया लिया पियाइत ना। हाँ, हमहीं त लेत ही है, तू थोड़ा धरत हऊ चौपट चौपट। चली हऊ, चला लेके जा, अपन मंगाई लिहू, नहीं नैहरे लेके चली जा। ई का कहत हऊ, नैहरे लेके चली जाई? पाले पोसे बिना नैहरे में नहीं लेके जात लड़किया बच्चा। हाँ, लेके जा, हमरे लगे दूध के पैसा नाहीं बाटे। जब पेटे में रहा त बहुत काजू बादाम लिया लिया खियावत रहू है। हाँ, तब जाने रहे कि बेटवा होई, ई ना जाने रहे कि बिटिया होआई लेबू तू। अरे त का जना हम जानत रहे का कि हमरे बेटवा होए कि बिटिया? जानत रहा चाहे जिन जानत रहा, हमरे लगे पैसा कौड़ी ना आया दूधे दही के, लेके जाए आपन। तब तो जाने के बेटवा होए, वंश बेल चले, नहीं उहै बिटिया, उहै बिटिया, सबके बिटिया होत बाटे। बिटिया लेके पैदा कइके खुशी भई बाटे। लेके जाए आपन बिटिया बेटवा, हमरे लगे पैसा कौड़ी ना आया। आई है उ पैसा आए। जब होए तब दौड़ी अइहीं, जब होए तब दौड़ी अइहीं। अम्मा पैसा दे, अम्मा बहुत धरे हैं पैसा कौड़ी। बतावल, हमें ससुरे वाले दूधे दही के नाते घरे से निकाल देहे हैं ना। भगवान बिटिया बेटवा ना देही, का ईंट पाथर देही? एक नदी गाड़ा हमार मनसेधू बाटे हगा खौना, उ त हमेशा पी के लोटा रहे। जात है नैहरे, पता न उहूँ इज्जत मिले कि ना मिले। बिटिया लग जाबै, 10 दिन में बैठ के खाबै। बतावल, ई मासूम का कौन कसूर बाटै है? पता न हमार भौजी ओजी अच्छे से रही कि नाहीं हमरे संगे। ए पतोहू, पतोहू। का भा अम्मा? थामा, थामा। अरे पतोहू, बिसर गई रहे कि कोहड़ा वहीं बाटई है, खंझटिया में रह गए हेरे है। बढ़त बढ़त देखत हऊ 5-6 किलो का होइ गवा। एक काम करा, अधवा बनाई दे, अधवा दई दे परोसे, बनाई खा ले जाई। का होए एतना ला? अरे अम्मा, अधवा कैसे बने, ओतना ल का होए? अब बनाई ने, आवा खूब मजे कोहड़ा के सब्जी, चना भे है नाई दिहू, आज चनवा जिन दिहू, नाश्तो हम खाई भी ने। मिले दे चना कौरी मस्त का सब्जी बनवा, लहसुन मरचा पचफोरन नाई के एकदम झनझनाई जात जाए, पूड़ी छान दिहू, कोहड़ा के सब्जी और पूड़ी, अरे मोरे माई का बात है। हाँ अम्मा, निक त लागत है। बहुत निक लागत, खूब लालाई बनाऊ, झौंस दिहू एकदम, जौने सोन है आवै ने। ठीक बा, हई है। अरे माँ पतोहू, कितनी प्यारी हऊ तू, जवन कहा तवन सुन ले तू, कितनी अच्छी हमार दुलहिनिया। तोहरे सब पतोहू पाई तर गए, दिया लाई लाई ऐसे गली गली हेरे होइत ना, तब तोहरी के नहीं पतोहू ना पाइत। हमें बहुत जने कहेन, हाँ, बुनेलक माई कहाँ, बराइन कहाँ, कहनिया कहाँ, सब जनी का कहाँ। अरे ऐसे जिन बियाह करे, तनी पातर चितर बा, तोहरे बेटउआ लाइन ना रह पाए, टूटी जाए, मर जाए, चलई लागे हिले, अउ आन्ही आए त उड़ी जाए, हे ही हाउ, लेकिन पातर चितर रहू, उड़ी उड़ी काम करत हू। केतनी नगद हऊ देखा, एक दिन तोहे बखारी में कुदाई देहे चली गऊ, पूरा बखार साफ कई दू। इहे कुल त फायदा है पातर दुलहिन के। हाँ, तब का नहीं अम्मा, भैंस थोड़ी नहीं हेरी तोहरी के नहीं। अब अपने की नहीं है, थोड़ा हेरती बहिनी, उठिन बैठ न पावई। हाँ, तब तू केतनी नीक हऊ, ऐसे कह के रचिक पीछे ऐसे उठाई दे, बढ़ जब चढ़ जा तू। हाँ। झाड़ू पोछा हर चीज, सामान उठना बैठना नीक बा। हम खुश सही पातर चितर पतोह पाई के। अम्मा चुप रहा, सबेरे सबेरे बार बार, बार बार, बार बार, बार बार सांसो ले लेवा कर रची। अरे तोहरी के दुलहिन केहू पाए त सांस ले, ओइसे बिना सांस ले मर जाए, का करे सांस ले। इतनी निक पतोह पाए है, अब हम मरू जाबे तब हमार पतोह बिताई ले जाए। एक बिटिया देहन भगवान, उहउ अपने घरे खुश बा, एक पतोह बा, उहउ खुश बा, और का चाहे, अब त चाहे जब देवता उठाई ले जाए। अरे अम्मा, ऐसे नाई कहे के जात है, तब बनाई देबै। हाँ, हे न होय, धई दे कोहड़वा, हमरे सुधे तेरही में काम आए। आप पगला गई है का अम्मा? आ सुनी त कोहड़ा सोहड़ा खराब नाई होत, पकू जात है, तबो साल 2 साल चलत है। अच्छा, पर तू त और अंड बंड बोले लागत हो। अंत वैसे ही कहत रहे कि देखी माँ पतोहिया का कहत है, दया माया बा कि नाय। बतावा हमार पतोह केतनी अच्छी, कहत चुप रह तू अम्मा, मतलब एनहन हमें खोवई नाय चाहतेन, सोचत हन अम्मा रहई। आज रहब त हइये, अबहीं थोड़उ मर जाब। अबे त केतना बूढ़ पुरनिया हन, अबे सबके पूड़ी बुनिया खाइ तब जाब की। चली गोरू बछरू कुल हमार हन नादे लगावे के लगाई देई। आ कवन मेहरारू दौड़ी आवता लड़किया बच्चा लइके? आ होए केहू हमसी का, रस्ता है डगर है। अरे, अरे बिट्टी ताई। पा लागी मम्मी। खुश रहो। का भा बिट्टी, कैसन अचानक ताई आइ गए? अरे मन नतिनियउ आइ गए क्या? गोलू मोलू सही में कहतइ रहू, 9 किलो क भई रही, सहियउ में हमार नतिनिया बहुत निक बा। का भा बिट्टी, अचानक ताई आइ गए? बतावे चाहत रहा, तोरे भैया के भेज देत गाड़ी बिने ना। इही के नाते त कुल होत है मम्मी, बतावा एकर कौन गलती बाटे? दूधे बिने बूढ़ा से कहब त कहीं बिटिया पैदा करे हऊ, हम न देब दूध। इहे कोनो बात होत है? आई हो दादा, त हमई बतावे चाहे पैसा भेज दे होई, दूध दही ले ले तू आपन। मोबाइलिया बिगड़ गई बाटे, इहे बिट्टी खेलत रही, ऐसे उठाए के लोकाए देस, गिर गया रहा। अच्छा। हाँ, तोर दमाद हन, जनबे करते, पी के हमेशा बलबलान रहत हैं। अब का करी बिटिया, देखत हऊ अगुआ के कहित है तऊ, केतनऊ बियाह गवन करे बिना बतावा करा, लड़किया गरीब रहे चले, लेकिन पिएला ना रहे। लेकिन आजकल के नाई पियत है, चोरी चोरी सिगरेट, दारू, इंग्लिश सब मारत हन, के बड़ा निक बा। हमहू तो जानत रहे तोहरे पापा के कि निक रही, निक रही, औ तो बाद में पिए चालू कई देहन। तब का? आजकल केहू भरोसा ही नाई ने। बिटिया त का भा अचानक ऐसे चली आऊ दूधे बिना, कही दीहिन त सुनी लेहे हो तू, हमें बताए हो तू। अरे त मम्मी, एक दिन सुनब, दो दिन सुनब, रोज रोज के इहे नाटक होई जात है सबकर। हाँ, त घर छोड़ के अकेले ही आ गयो, ससुइये चिंता करत होए ना। खुदे कहे से ना कि चली जा अपने नैहरे, जानू बिटिया पैदा करे हऊ। अरे बाप रे बाप। मतलब हमरे नतनी के कौनो कदर ही नाई ने। जाए दे बिटिया, अब तू जाबई न किहू, जानू। तो हई ना, ओ सब डिजर्व ही नाई करतेन। इतनी निक हऊ, इतनी निक नातिन भई बाटई, बड़ी होए का एकर भविष्य वहीं जान लिहिन का? होइ सकत है इहे कलेक्टर बनई, कुछ बनई। अब बिटिया होइ गई, देखा बेचारी केतने बढ़िया सुनता, हंसता, अरे ले, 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 माँ बेटा। इतनी निक बिटिया भई, उनका से कदर ही नाई ने। जाए दे तू इहीं रह, अब जाबई जिन करू। जाए मम्मी, भौजी ओजी जिन बताए। आ काहे ना बताई? बिहान के ताना मारिहीं कि उठल लोग चूल्हा से चली आवत हूँ। हाँ, उ त बा बिट्टी, सही कहत है। जाए दे ना बतउबे, लेकिन पतोहिया अइसन नाय बाटे, जनते हऊ। जाए मम्मी, भौजी से जिन बताए। अरे दीदी, तू? हाँ पतोहू, आई गई बे बिटियावा, तोहे पता पतोहू, उ दूध मूध बिने अपन सबे झगड़ा झंझट कइ लेत ग रहन, अउ बिटिया हवे कहत हन बिटिया टिटिया होइ गवा। बतावा पतोहू, बिटिया का कौनो इज्जत नाई ने। देख ल पतोहू, हमरे बिटिया के तू बेइज्जती जिन करू अउ जिन अनादर करू, जानू। बहुत सही सुन के आई बाटई है। अरे नाही अम्मा, ये तो हमरे सबके घर की इज्जत हईन है। का भवा भाई, बियाह गवन करे रहे, चली आइन, अपने धर्म से चली आइन। हाँ, उ तो हइये बा, का इनकर नाई घर दुआर बा। देखे बिट्टी, तै सोचत रहे भौजी बोले बिगड़े, देख भौजी तोर कितनी समझदार बाटई। तब का न मम्मी, ऐसे पतोह सबकरे घरे में रहे। तब का, एक बिटिया खोए है त एक बिटिया पाए है, हम ओका अपन बिटिया मानित है त उहउ न माने। तब का। हे अम्मा, दूधे बिना झगड़ा कइ दीहिन। हाँ, दूधे बिना बतावत त बा, वहाँ समधिन से बतियाइत है ना, एस तोहरे दूध जरा रहा, बताए हो तू गाय भैंस दे दे होइत, बिट्टी हमार फोन ही नाई करेस, नहीं त पैसा कौड़ी हम भेज दे होइत। हाँ, तब का न, का भा रहा है? 20 रुपया लीटर दूध बा है। हाँ, अब तोहे बिटिया वही घरे जाए के जरूरत ना, जब तक वो सबे आए के गोड़े न गिरी तोहरे के चला चला, तब तक तोहे जाए न देबे, कौनो बात नाई। तू यहीं रह, हमार नातिन देखू 4 महीना में डोलई दौड़ई लागे ना नातिन। कई महीने के बाहिन बिट्टी? आ 3-4 महीना के होई गई बा बेचारी। हाँ। बड़ी सुंदर बिटिया भई बा, कितनी मोटान बा है। हमरे बिटिया वही गई बा, कैसन कई रही, लेकिन सास ननद खाई लई गईन हमरे बिटिया के। हाँ। कितनी मोट का रही। आ हमरे बिटिया ना हमरे बराबर रही, जहाँ जाई सब कहई, "ए, तू सब बहिन बहिन हऊ कि माई बिटिया हऊ?" चीन्हिन न पावई मनई। अब देखा कैसन इनकर हालत भा बा, जैसे चार लड़किया के माई एक्कई पैदा करत झुलाई गईन। अरे नतिनिया हमार खूब सुने त बतिया। ए पतोहू, पहिले जा तुरंतै तू देखा अरोसे परोसे कतौ दूध मिले, लिया के पहिले बिट्टी के दा दूध पियई। हाँ बिट्टी देत आई है, चलती ना हमरे रूम में पानी सानी दे पिए हुए। जा, जा, जा बिट्टी, वा पीऊ है, देख ना नतिनिया कैसे हंसात आटै। ठीक बा मम्मी, आओ घरा में। हाँ चल, पहिले त दूध पियत आवत है, खिलाइत है। बतावल समधिन के बिटिया होइ गई त भगाइ दिहिन। एतना दिन ल खूब उड़त रहिन, एक लड़किया होइया, लड़किया होइया बा, नारियल पानी पियाइन, मार गरी खियावत रहिन, गोर होइ जाए, गोर होइ जाए। तब खूब सब जनी सोचिन बेटवा होए। अब बिटिये होइ गई त कवन बड़ी बात बा, अपुना का हइन? समधिन बेटवई हइन का, उनकरे नाई बिटिया भई बे? 76 ठे त पैदा करे हइन। बेटवा गोरत गोरत 15 बिटिया पैदा कइ दिहिन, आपन नाई देखत हइन। अब हाँ करी त फोन ना, रेज लगाइत है। हमरे बिटिया के एतना अनादर कइ दिहिन हो। हमसे बर्दाश्त नाई होता। कहो समधिन, ई बतावा, तोहार एतनी मजाल, तू हमरे बिटिया के भगाई दिहू? कवन कमी रखे रहे? कुल त दायजा दहेज दई नाय, कवन सामान बा जवन ना देहे होई? हमरे जान तोहरे घरे में एक्को कोना ना होए जवन सामान से हम भरी ना देहे होबई। एतनी तोहार मजाल कि हमरे बिटिया के तू भगाई दिहू? अरे गाड़ी तोहई चाहत रहा, दुई चक्का बिना मरत जात रहू, बाप बेटवा माई बिटिया, त काहे हो तू? तोहरे सिनवा चढ़ाई दे गड़िया। रची रची बाते पे बतावा, दूधे बिना हमरे नतनी के तू भगाई दिहू, बिटिया टिटिया, बिटिया टिटिया कैसन करत हू? अब बिटिया न होए, बेटवा न होए, त ईंट पाथर होए। हमार बिटिया छक्का त नाई पैदा कई देहे रही। अब भगवान जवन देही उहई होए ना। बड़ी आऊ है। देखा, खबरदार से बोलू त जिन, होबू त बेटवा के माई अपने घरे क होबू, ठीक बा? अपने बिटिया के अब तबई विदा करब, जब आए के गोड़े गिरे जाबू, माफी मांगत जाबू तब। आज का चाहित कंप्लेन कई देई, मर जात जाबू, जेल में जात जाबू, समझू? ई के भल मनई घर है, करत नाई है, राखे रहब आपन बिटिया, देखत रह ऐसे जानू। ई जिन सोचू कि हमार बिटिया मर जाए तो है सब बिने। हमरे नतनी के सब एतना कुआदर कई दिहिन हो, परी बाटे कतौ के जना, उहे पेटे में रही त उललावत जात रहू, विदा नाई करत रहू। जनती नाई क्या? कहत रहू कि चली तो चली जो अपने नैहरे, यहीं ऑपरेशन फपरेशन होइ जाए त हमार खर्चा लागे। छितरात रहा। कहो ए बहिनी, सुनत है बहिन, तोहार बिटिया भगाई उठी बे। आ के कहे भगाई उठी बे? सुना है तब गौवा भर त कहत रहा कि ओकर बिटिया ससुरे से भगाई दे हैं। आ नाही बरइन तो हूँ बहुत सुन लेथू। अब गौवा में गए रहे, ये सुनत रहे, ये तोहसे पूछत ही। हाँ, पूछत हूँ, ऐसन कौनो बात नाई बे। हम तो ये सुना है कि उनके बिटिया के भगाई दिहन, बिटिया भई रहे, दूध सूध नाई देत रहन, कुल भगाई दिहन नैहरे चली। आ नाही बहिनी, तो हूँ सुन लिहू का जनी कहाँ से। आई बाटे हमार बिटिया घरे दुआरे नया आए जाए का? कहत हमरे रिश्तेदारी में एक ही बा लड़किया, कहे बियहवा कराई दे। आ चुप रह तू बरइन, कराई दे, कराई दे, अपने बिटियवा कराई दे, तू कान घोड़ी भाई भी बुढ़ान जाता। अरे बा, हमरे रिश्तेदारी में कराई दे। रिश्तेदारी में का समझे हमार बिटिया दुआहे लाए जाए का? आ यहू है, उहीं जाए, देखू कैसे जात, सिनोप चढ़ के उहीं भेजब। आ तोहे से के हल्ला कई देत है? कौनो नगद बात रहे, गांव भर ना हल्ला होए छिनारी के। रची कौनो ऊंच नीच होए, पूरा दुनियावा जान जाए। और तू ऐसा कौनो बात जान जागर, न पूरा दुनिया जान जाए ते कहा। अरे हम दुनिया ना कहत है बहनी, बा रिश्तेदारी में हमरे कहा अगर करे तो कराई देबै। तोहे कहेस, केसे पुछाऊ हमार बिटिया भाग पर आए के आई है बा? अब गौवा भर चली तोहसे पुछाई, गौवा पुछाई, कवन रड़वा कहे भतरा काटी, ओकर जिभिया हींच लाई रखिए लगाई के। जा पूछा, गौवा भर जा पूछी, के कहे से। गौवा भर, गौवा भर, गौवा भर काबू नाम ना लेबू, जानत हूँ नाम लेब त पकड़ाई जाबै। हाँ, त का करे नाव ले, गौवा भर त हल्ला भा बाटे। हल्ला भा, कतौ हल्ला नाई बा, तू हल्ला करे हऊ। हाँ, हम तीन चार दिन भा हमरे बिटिया का है, तू सब हल्ला कइ दू, भाग का गई, तोहर बिटिया बहिन ना आउतिन, अरे तोहरे सक नाई आटत बाटत, तू सब नाई बोलाउतू बिटिया। एक दिन ये खेत दे जाबू त बिटिया नबई न करबू। हम सब आने है, तीज त्योहार है, जा खिचड़ी ले लाई के आपन। त आनू त नाई, भगाई के आए बे, केतना छिपाउबू? अच्छा, उठ के चली जा ऐसे त, उठ के चली जा, आई हो निंदा गावे। चली जाता ही है। पद कहे त मारा जाए। हाँ, पद कहे, पद कहे आई है इन्हें बड़का, आपन ना देखत हईन। आपन, आपन केहू ना देखे, दूसरे घरे आके सब सेकाई, चली आई है सेकाई। बूढ़ा टूढ़ा नहीं त बड़वार है, नहीं हुचई मारे होइत। इतनी इनकर मजाल, दुई दिन बिना हमार बिटिया आई गई बाटे, त पूरा गांव भर छितराई गवा बा। सही कहा बा, बिटियन के न कतौ मनई जिए नाई देत, न नैहर बिटिया के, न सासुर बिटिया के। बिटिया के नामे सोचत है, एके फलैटई कई देई। कम से कम आज जियत है, कल के मर जात, हमरे बिटिया के केतना कुआदर होए। कम से कम घर दुआर त रहे, रही त ले। ससुरे वाले ओकर भगाई देहन, बिटिया टिटिया के नाते यहीं वाले और हुललावत हन। हमें से कौनो एतराज नाइन, हमार बिटिया खियावत आई हम, पहिरावत आई हम, फाटत गांव देश के। इनकर बिटियवा आई बे, बिटियवा आई बे, गई रही क्या नून तेल आनई? रंडउ नहीं ते आपन नाई देखत हइन बिटिया, बुढ़वावत हइन, बुढ़ान जात बियाह कइ देई। हेरत हइन नेवसिया, नेवासा देइहीं। बड़ा बाटइ इनकरे 4 बिगहा। हमरी जन गाड़उ रखे के जगह नाई ने। बोलइ चली आइन है। हमइ लागत है ना, उहे झुलुरुआ बउ दागे होए, उहे कुटनिया, उहे कूटे होए, झुलुरुवइ बउ। अब वहाँ जात ही उनकरे मामी के लगे ना, उनकर बिटिया 10 जगह जाई जाई कन्नी क्या का करेस, ऊखी रहरी में लई लई भतारन को लियन। का भा अम्मा, कैसन बोलत हू है? अरे का बोलत ही, बरई नाई कहत हइन है, सुनत ही तोहार बिटिया भाग के आई गई, छूट छट गई, कहत कि हमरे रिश्तेदार में बाटइ लड़किया, हेतना बड़ा बेटवा बियाह कराई देई, अरे हमार बिटिया छूट छट के आई बे। अरे उ नटवा से के करे, इनका सबकर का फाटत छितरात है, जब हम सबे खियात पियावत है त। खियावत पहिनावत हम सबे है, छितरात गाँव देश वालेन का। हाँ। बिटियन के ना इहइ रहत, कतौ इज्जत नाई रहत है। रच कुछ नहीं छोड़ दे, आदमी क्यों न कहे, कौनो भड़वा न कही कि हाँ, उ पियत रहा, पियला रहा, मारत गरियावत रहा, क्यों न कहे। ई ना कही कि बाहरे बाहरे मुँह मारत रहा, हाँ। लेकिन नाई पूछत आई है। वही चीज है ना, क्यों मनइन कि कभौ न कहे कि ओकरे में दाग रहा, मेहरारून के सब रेले रहे कि उही गलती रहा होए, उही गलती रहा होए। कैसन अम्मा मोबाइल लेके बैठी हऊ? उहे समधिन से फोन लगाई कहत रहे है, कैसन तू ऐसे कह दू, कहत हन, "बिटिया टिटिया भाई बे, उहीं आपन लइके रहा, हमार वंश आगे नाई बढ़त, दिया बाती के बिहान के रहे।" कैसन दिया बाती के रहे, बिटिया के नेवासा दे देही। इतना छाती फाट बा है त। इतना समझे तब ना। देखा पतोहू, तू ऐसन कभौ काम जिन किहू जेसी हमरे बिटिया के ठेस पहुँचे, जानू। इतना दुख तकलीफ खुदई ओका भवा, उहू से तकलीफ, इहू ओका, हमें लगे संझा सबेरे खातौ, पीतौ, उठतौ, बैठतौ, सब ताना मारता। हाँ। चली आऊ, का बात बा, चली आऊ, हल्ला होइ गयो बा। वो झुलुरुआ, झुलुरुआ बाऊ। हाँ, उनका ना काने में एक बात चली जाए, पूरा गाँव समझ ले जान गवा। उहे चीज है ना, उहे हल्ला कई देहस। ओहा जही दूध लेवे जाथिन डेयरी पे, ओहर चार ठे घरे दागी अइहीं, ओहर जाथिन घास चोथाए, ओहर गाय अइहीं, भूसा लेवे जही, ओहर गाय अइहीं, एक्का घर न बचा रहे। अब देखा दुलहिन, अब उहो इतना सुने सहे ना त डिप्रेशन में चली जाए, ओकरे टेंशन होए, खाना पीना ना खाए, एके बिटिया बा दूध पिए त उहू के नुकसान ही होए, जानू। हाँ, तब का ने अम्मा, आजकल देखा ता हुआ आत्महत्या कइ लेता ही। चुप रह तू, अंड संड बोलत, उतारव जुबाने पे, यही कुल धरा रहा था। नाही अम्मा, जैसे बताई देत यही कुल बोला, जे ना जानत रहे, उहउ जान जाए कइले। पागल ये से। बहुत तोहे उल्टा पुल्टा सूझत है। इतना अबे हम जियत ही, जानू, तोहू खियाए पहिनाए न पाउत, बताऊ। काहे नाही अम्मा? अब तोरे संगे ऐसे होए, त का होए? काहे भगाए उठे त? होए, जब लक्ष्मी सास पाए है त? हाँ, त तोहरे संगे ना होए त बिटिया के संगे देखा त हमरे, हम केहू के संगे भला बुरा नाई करे, तबो हमरे संगे देखा केतना उतरता। आजकल भलाई के जमाना ही नाई बा। हाँ, तब का। हाँ, हमहू कूटे पीसे होइत ना त बराबर सुखी रहत है सब। आ केका बिना नाई अच्छा करे, सब बिना त कई देहे। अब बिटिया देख ला, तोहे हम बिटिया यस जानित, जैसे ओ बिटिया, वैसे तू बिटिया। खियाए पियाए रहू टाइम टाइम से, तबे ओकरे दूध उध होए। देखा, फल ओल बा, काट के ओका दई दे, खाए पिए, जानू। हे अम्मा, हमरे हाथे त ना खाई, जा तोहई खियाए दे। काहे तोरे हाथे ना खाई? अब मुँह बनाई बैठी हैं। हाँ, त तू जाई नाई पावत हू, मनाई चोनाई लई, ननद हईन एकलौती तोहार, मुँह बनाए हईन त मुँह खाई ले जाए का तोहई? नाही अम्मा, जात हई, दई देबई ने। हाँ, जा काटा, महू आवत हई, चला। ठीक बा, हई आवे। हाँ। खियावत पहिरावत हम हई, फाटत देश दुनिया के कन्नी के था बदे। ला दीदी, संतरा खा ले, अम्मा कहिन है। खा ले बिटिया, खा ले। हाँ, पतोहू दे दे संतरा उंतरा खाए, तबे न दूध उध होए, नातिन पिए। हाँ, अमृतवा अच्छा बनाए के आटू जानू, सीत धइले संझा हवई। हाँ, ठंडी के मौसम हवे, सीत गरम कई दे, बिटिया बीमार होई जाए। ए बिटिया, तू बेझिझका होई खा, टेंशन जिन ल जानू। तब का ना ऊपर पर जाइयो सब है। हाँ, खुदे याद करिही। ससुरे से माई लात मार के निकाल देन, तो सबे कितना इज्जत करत हू आज जमाने में। आन के पतोह रहतिन त कहतिन कि अरे लियाई हो बिटिया, पाले है उ है, अपन देख है। अरे हमार सबका फर्ज हवे। ला खा, आ खा तू ने। खाई अम्मा। हम भर ल ना। ले भौजी, तोहूँ खा। अरे नाही, हम सब तो रोज ही खात है कि नाही अम्मा? हाँ, उ त है, यही बात ही है। खाई ले पतोहिया। तहू त हमार बिटिया समान है। ले भौजी। आ खा तू ना दीदी, ऐसा लागत इनके खवाते नाई बा, जब वो पावत होती खाई पिए में ऐसे चोख रहतीन त का करई, मरी जातीन, ऐसे मरी जात हिन है। इतना डंगराई गए, करिए होई गए, अपन ख्याल नाई रखे। फोन करत रहे, पूछत रहे, "बिटिया कैसे हऊ, कैसे हऊ?" कहत रहू, "बहुत नीक ही मम्मी, कौनो तकलीफ नाई ने।" बतावे चाहे ना। अरे तो मम्मी, तोहरे सबे कितना दुख तकलीफ देत हम। हाँ, अब नाई देत हू दुख तकलीफ, अब ज्यादा दुख तकलीफ होई गवा, समझू? हाँ, तब का ना बताए होतू तो हम सबे बोलित ना का? दिन रात खटावत रही सब जनी। ला, मैं का कुल साफ करे दा, साफ हाँ, कर तू दे। जना तोहरे मुँह में छेदा ही नाई बा। तो हाँ, खाए जा, तू का करे नाई खाता हू? खाता ही है, टेंशन धरे दुनिया भरे का, गाँव देश इतना ताना मारा ताटई है। गाँव देश ऊपर पर रह जाई, सबकर जिन देखा करा, आपन देखा करा, जौन आगे आवत है। हे बिटियवा, तोका केहू कौनो बात बोले त तई बुलुक्की जिन चुआवे लागे, दिल पे जिन लेहे, ठीक? ठीक। हम सबे नगद ही, गाँव देश परिवार का करे सब? ठीक बा मम्मी। हाँ, तोका जई दिन रहे के बा तई दिन बिंदास रहो। देखी थे ना हम समधिन से बतिया नहीं, जब लाग तोरे गोड़े न गिरी तब ला हम विदा ना करब। हे अम्मा, सुने है ना, हे का आँखी में ना जात है तो साफ हो जात है। दे ना तोरे देखी। अम्मा, पहले तोहार जैसे बुढ़ाता हूँ ना, अब लाल लाल हो जात ला है। ना दे। अम्मा, तू तो मुँह लेत है, डरपोकई है का एकदम से। खोले रहा तू। मस्त लागत हो, साफ हो जाए। तब अनिहारे में जात हो, कहब चाउर लियावा त उठाए लियाबू गेहूं। अब आँख साफ हो जाए, हमार पतोह देखे लागे। आई अम्मा, केतना जोर भभात है। ज्यादा भभात का पतोहिया? तब का ने? जा मुँह धोई ले। देख मम्मी, तू सबे केतना अच्छे से रह जात हू बहिनी की नैया, और एक हमार सास बा दिन भर डह डह करत रही। हम अपने पतोहू के पतोह नाई मनती, बिटिया मान के रही था, उहे हमरी सास नाई मानत, आपन महतरिया मानत है। हाँ, तब का ने अम्मा, एक माई खोए त एक माई पाए। एक बिटिया खोए त एक बिटिया पाए। कहाँ खोऊ आई है न दीदी? हाँ, हाँ, वो तो है, यही बा। ये बिटिया, ले खो गबर गबर। इतना तो बा मम्मी। खो, तोरे मुँह में छेदा है ना ने। अम्मा त खाइन लई ही। हे भौजी, दूधवा गरमाई बिट्टी के पियाए रहो, सोई गई। रास्ता भर पैदल रह के आवत रहे बेचारी, एकदम बुत्त होई गई मम्मी। अब पियाई देत है ने। अब सही बा, 2-3 दिन होई बिटिया तोहार नगद बा। आई रही तो एकदम झुरान रही, आँख खोड़रान जात रहा। तब कान मम्मी, दिन भरे में ना जाई अड़ोसे पड़ोसे मांग लिया, इतना दूध मिले पियाई। ए दुलहिन, जा, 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 दलिया नाई है ना, छवा के जीन, जुसवई दई दे, पी ले एक गिलास दूध होए। हाँ, अरे मम्मी, अबे इतना खाए, खाना खाए, फिर के दे दो, फिर सेब खाए के अबे उठत रहे घरे में तू से। देखत हऊ, खवात नाई ने, पतोह देखे भक भक मार के चली गई। तोरे मुँह में तो छेदा ही नाई ने कि खाई। टेंशन ही मरी जाता हू है। भतरा की याद आवत हो तो चल छोड़ आई। का मम्मी, तहूँ? तहूँ। हमरी जान इज्जत देता है तो का कर तू, अब हाँ ई हाल बा, इज्जत ना देहन तबो उन्हन की याद कई परेशान हू। सोचित मम्मी कब तक यहीं रहा, भौजी आज खुश बाटे, काली के ताना ही मारे। कथा भी न ताना मारे। जा दाल पीऊ, दूध सूध होए जो। ठीक बा है।